भैया, व्यवस्था ठीक रही? व्यवस्था सब एक नंबर, बढ़िया व्यवस्था बा। सब खाए पी लेहन? नहीं, नहीं, सब खाए पी लेहन, भोजन पानी सब हो गया है। अब विदाई करा भाई। देख ला, अगर केउ बाकी उकी हो, तो कह दे खाए पी ले बाकी भाई। क्यों यार, बफर के जमाना चलता है, केउ आकी बाकी बेमा नहीं रह जाते, ठीक है? एक चीज हमका ई बतावा। कहो। कहो, मिलना सबका दइ दीन जाए कि इकट्ठा ही आपका दइ दी, फुर्सत मिले एक बार में हमका। और भैया हो, ऐसा करा, हमका इकट्ठा दे दे तू। 25,000 दे दे, हम कइ लेब मिलना। नहीं, 25,000 ज्यादा कहा था यार, 25,000 कहाँ मिलना? ऐसा करा ना कि 20,000 रुपये हमसे ले ले, ओकरे बाद फिर गोड़ धरी, सीधा विदाई। अच्छा, ऐसा करा, 20,000 मिलना दे द्या, और बाकी हमार जौन मान दान है, हम, मतलब हम, हमार मेहरारू, हमार महतारी बाप, उनके सबके आप अलग से कह दिया। अरे, अभी गलत बात है। नहीं यार, 20,000 में कहाँ एडजस्ट करब यार, हमार 27 ठी मान दान है भैया, कहाँ सबका देब हम? घर परिवार सब ना हो पाए। 20,000। 20,000 रुपयो केथा बरे लेता 27? देखा, दो जने के हम समधी समधिन का, आपके पिताजी माताजी के, हम चार जने के मिलना अलग से कह देते हैं। दो ठी हमार बहनो नहीं आए हैं, उन्हों के मिलनवा चाहिए। अम्मा ही हमरे वहाँ खटिया पहुड़ी यहाँ चले ना पौती, उन्हों के दे दिया, और बाबू हमरे यहाँ, और हमारे दो परानी के। बाबू बोलावा और लइ ले मिलनवा सब कहे। महाराज बिटिया के बियाह करता ही भाई, अब कुछ बोले लायक तो वही ना है, बाकी मिलना वही खोत ना, जे मिलत मौके पे। जे नहीं मिलत, जे दिल्ली, बम्बई, कलकत्ता अपने घरे बैठा बा, ओके मिलना नहीं हो। बाकी ले मिलनवा। अब बाबू को बुलावा, बाबू को मिलना हम खुद करब, बूढ़ बुजुर्ग है। बोलाओ तो रुका बाबू का। बाबू आओ बैठा। देखा गिन ले अपन, बराबर है। हाँ भैया, गिन लेते हैं। आओ बाबू बैठा। हाँ ले, 1100 रुपये ही आपके यहाँ। मिलनो भैया सबका करा दे है। हाँ बाबू। आज घर में होइ गया लड़कियन के सबके? सबका, सबका होइ गया। सबका इकट्ठा दे दे। इकट्ठा ले ले, टेंशन चल रहा, सबका पूरा दे दे। इकट्ठा चेक कटा ले हैं। ये आपकी तो माई के अपने मिलनो कराया? नहीं भैया, माई वाला दे दे बाबू, मिलनो। बाकी रिश्तेदार के बाबू यहाँ ले ले, यही सबका घरे वाले करवा देते हैं मिलना। ले ले, अब गन्ना पेरे के मशीन तो भवे है भाई, लड़का के बाप है, अब चुका जितना चुके कह ले। माई वाला मिलन वाला ले दे दे हमारी। ठीक है बाबू। चला अब चली भाई। चला भाई। चलता ही महाराज जानता है। चले महाराज, देखे बहु कार्यक्रम अब। चले, हियाँ कौनो तकलीफ ना होए लड़की के। हाँ। चलता ही बाबू। चल। चला आगे। चला भैया, चला, छोड़ दिया आपका मोहर बताएं। आओ बेटो। चला भैया, आओ। आओ चली। बड़ी खर्चा। बाबू, भैया। जात ही आए। ये इनका? अच्छा, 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 अच्छा। अरे यार, हड़बड़, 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 भैया। अरे, हमका पैसा ना, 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 ना चाहिए। नहीं, नहीं, नहीं। रिसिया जी, रिसिया जी, रिसिया जी। महाराज, पहचाने ना का इनका? हमार छोटको बेटा हूँ ना हटे। बाबू, हमका पैसा वैसा ना चाहिए। नहीं, नहीं, काम कर लो, काम कर लो, काम कर लो। ये तिलक बरे दिल्ली से आए हैं, पचासन लाख रुपया यही उम्र में कमा डाए ही। पचासन लाख हो, मानते ही। यही उम्र में कमाना ही। मानते ही। रिसिया जी, रुपया के मोह ना है ना यार। ए भैया, रिसिया जी नहीं यार, रिसिया जी। बड़ा भाई हैं मिश्रा जी, आपकी गलती ना है ना। बड़ा भाई रहन मिश्रा जी से हमार संपर्क तक का ना करें, मिलवाएं तक का नहीं। पट्टीदारी निभावत आओ। नहीं, गलती के बड़े भाई, पैसा वैसा हमका एको ना चाहिए। बड़े भाई फर्ज निभावत आ। रिसिया जी। अरे, आपकी गलती ना है मिश्रा जी। हाँ। गलती तो उनका है। इस तरह पट्टीदारो ना करतन केहू के साथे। ई तिलक बरे बाबू 20,000 रुपये खर्च करके आए, केवल तोहरे कारण ना आइत ना हम। इनके आदत हमका बहुत पहले से मालूम है। हमका ना चाहिए। ना, ना, देख, बाबू, ले ले, रिसिया जी। ले ले, ले ले। रिसिया जी। ला तो लेते ही, लेकिन बहुत सही ना करता। अब गलती केहन गलत होई, उनसे नहीं समझ पाएन। हाँ, चूतिया पंथित करबे करत हैं। चलो। चल। जाते हैं बाबू, हाँ? हाँ, हाँ, चल। हाँ, कौनो गलती होए तो भाई, ओका माफ। नहीं, नहीं, कौनो गलती ना, मिश्रा। भैया, अगर कौनो गलती होए। नहीं, नहीं, मिश्रा जी, आप कौनो गलती नहीं। जाते हैं, हाँ? पाड़े आवा, चला। चला भैया।